के कि चला हमार मम्मी खाना बनवा दी, हमार मम्मी देइहैं खाना। तो कहा थी नाही, हमार मम्मी स्कूल जात है, अपनी मम्मी के लगे रहबे, हमार मम्मी चिज्जी लइहैं। अरे नैन्सी बिटिया, अबे गोलू नान के तो हवे हैं, अबे समझते नहीं, गुस्सावा जिन करा, अबहीं अइहैं खइहैं। जा देखा चाची तैयार होइ गई हुए तो कह दिया कि मम्मी खाए के बनाई रही हैं, आवे जल्दी से खाए, नहीं स्कूल में फिर बेर होई। रोजे रोज बेर करत, उनका तो हम यही कही थी कि उठा करा आपन, खाली तू तैयार होवा करा। मुला तब वो तैयारे होए में इतनी बेर कइ दिया थी। और हम सवेरे से उठ के सब टहल वहल करके खाना रेडी कइ दी थी, उनके टिफिन उफिन रेडी कइ दी थी। मुला वह खाइन के नहीं तैयार होती। और अबहीं तिनका वह हम कुछ बोल दी तो गुस्सा आ जाती। यही ताईं कुछ ना कहबे, जा चाची कह दिया कि आवे जल्दी से खाए हाय के। हम ना जाबे मम्मी, आवत हुई चाची खुदे, हम स्कूल जाइत है। गोलू तू यहीं रहा, खाना बनाता है, खाए पी लेहा, हम स्कूल जाइत है, रोया जिन। अरे अरे छोटका, हम तोहरे ताईं तो परेशान होई थे, भिनसरहिन से उठ के खाए का बनाई थे, और खाबू न का? बैठा पहले परस दी, खा लिया, और टिफिन भरे धरे ही ले लिया, तो फिर जा। यह टिफिन भरे धरे ही दाल, चाउर, रोटी, सब्जी हम भरे ही, और चुप्पे खाए लियो हुआँ। इतनी बेर की आवत, संझा हो जात, 4 बज जात ही आवे में, और सही से खाना खाए के नहीं जातू, और हुआँ से लौटे में बेर हो जात है। देखा कौन इतना शरीर हो जात है, और चुप्पे खाना ले जाओ, खाए लियो। नैन्सी चाची के दे दिया टिफिन, ले लिए, और बैठा छोटका पहले खाए लिया चार रोटी, तो फिर जा। जिज्जी, हम कहूँ जाए आवे लगा करे, तू बिना फर्जी में हमारे नानी ना बना करा, हम बताए रही एक बार नहीं हजार बार। हमरे जो भूख नहीं रहते सवेरे पहर, तो सवेरे पहर खाब जरूरी है। हम टिफिन उफिन ना ले जावे, वहाँ स्कूल में है कैंटीन, हम वहीं खाए लिया करबे। और तू बिना फर्जी में हमरे ताईं ना परेशान होवा करा। अरे छोटका, ई तो कौनो कौनो दिन कौनी दिन बात करे लागत हुआ है। का हुआ, खाए के बनौते ही खा लेबू तो का हो जाए, कहीं बरे खानवा ना ले जाबू। आखिर घर में खानवा बनबे करत है, हुआँ स्कूल में खाए के कौन जरूरत है? हुआँ पैसा ना पड़े? पैसा तो पड़े हुआँ, ऐसे भले जौन घर में खाना बना रहे वही के ले लिया अपन, और बिना फर्जी पैसा ना दिए के पड़े। यही ताईं हम खुदे जल्दी जल्दी उठ के सब तैयार कर दी थी कि तुमका इधर उधर हुआँ खाना ना करे के पड़े। बस बस, हमका जवन पता रहा ना, सही बात या। तोहार नजर हमरे वही पैसा पर रहत है। तोहार पैसा लागत का हम हुआँ खाना लेके खाई तो, हैं? हम तो अपने पैसवा दे के खाई थी, बतावा हमका। अरे बस कर तू, बस कर तू छोटका, कहाँ आए जबे हुआ तबे कहे लागा तू पैसा पैसा। अरे हम का करबे तोहार पैसा, आए? हम का करबे पैसा? हमरे नैन्सी के पापा जितना कमात ही हमका वतने बहुत है, हमका दूसरे के पैसा ना चाही। हम तो यही कहत रहे कि हुआँ पैसवा बिना फर्जी में देबे करे तो सही बात या, खाए का हुआँ लिया तू तो, और घरे में खाना रहा थे, देखी थे, तू तो मान लिया कि जौन नहीं ले जा तू भले की, और देखी थे ढेर मनई ले जा थी खाए के बरे घरे से, सबके मनई के घर के मेहररुए जवन रहत सब बनाई बनाई दे दिया थी, कहा थी हुआँ लिया ना खाना, पैसा पड़े, और तू एक महिला होई के नहीं ले जात यहाँ, और बतावा ले सब मनई ले जाए, तू नहीं ले जा, तू तोहार हुआँ खाए कहा तो तू, और घर से तो तुमका खुदे ले जाए चाहिए, सोचे चाहिए कि पैसा अपन हमार बचे, और हम तो तुमका नहीं बताई था, तू हमका कहत यहाँ पैसा पे हमार नजर है। अरे हम कुछ ना कहबे, हम कुछ ना कहबे, चाहे ले जा चाहे हुआँ खा, और अपन जौन चार पैसा बचे घरे जा खाना पीना के जौन हुआँ दियत हुई, एक एक पैसा जोड़े से तो पैसा बनत है, का हुआँ पैसवा जौन बनाउबू तोहारे रही, हमार ना हो जाए। तू हमका ज्यादा ज्ञान ना दिया करा, समझू कि नहीं? यहाँ हम पढ़ाई थे लड़कन का स्कूल में, और घरे वाले हमका पढ़ावत ही। एक जनी जौन यहाँ हमारे हमेशा दादी नानी बनी रहती, हमका हमेशा ज्ञान देवा करती। तू हमका ज्ञान ना ज्यादा दिया करा, खाली तोहार एक काम है, हमारे यही गोलू के एका नहवा धोवा के, एका नीक नीक कपड़ा लत्ता पहना के, कपड़ा लत्ता धोए दियो। और देखो एका कौनो चीज के कमी ना हुए पावे, खाए पिए के एका दियत रहियो, पूछत रहियो, यही करा करा बस, हमसे तुहार कौनो नहीं है। हमका ज्यादा ज्ञान ना दिया करा, हम टिफिन उफिन ना ले जावे, समझू? अपन टिफिन धरा, खायो तू, तोहार बिटिया। ठीक है, ठीक है, गोलू तो हमार बेटवा है, जैसे हमरे बरे नैन्सी है, वैसे हमरे बरे गोलू है। जवन अपने नैन्सी के दियबे, जवन करबे अपने नैन्सी के साथे, वही तिना इन्हों के नहवाउबे, धोउबे, कपड़ा लत्ता धोबे, खाए पिए के दियबे, का हुआँ हम देखा ही नहीं करी थे। और दोनों मिला तो देबे करबे। गोलू, बैठा, बैठा, तू, मम्मी नहीं खाती है, इतना खाए भाई, कही था इतना खाते नहीं तो। और गोलू तू बैठा, नैन्सी बैठा, खाए के दी, खा दो मिला। और अम्मा अभी का जनी कहाँ है, औती खा लेती। गोलू, केहू कुछ कहे तो हमका आई फौरन बताया, तो हम बताउब इनके सब केहू के, अगर केहू कुछ कहे तो। गोलू भैया, आज खूब खेला जाए, खूब खेला जाए, आए? हाँ नैन्सी, आज खूब खेला जाए, खूब खेला जाए। गोलू, खेले के नहीं है, चुप्पे किताब ले लिहा जवन हमार वाली है, वही में लिखे। के हमार गोलू के रहे का है। और जैसा तोहार महतारी है वैसे तू रही। हमार गोलू पढ़िहैं लिखिहैं, तोरे तरह घूमिहैं? मम्मी, चाची हमका का कहती हैं, कहती हैं घूमिहैं, घूमिहैं, हम कहाँ घूमी थे? हे छोटका, तुमका भाई एक बात हमहू बताइ दीत है, तू हमका जवन कहा करा कह दिया करा, लड़कन का भाई कुछ ना कहा करा। देखा हमार नैन्सी रोवे लागी कि नहीं? जैसा तुमका तोहार गोलू बहुत प्यारा है, वैसा हमका हमार नैन्सी है। और कुछ कहा ना करा, अब लड़का को रोवाए दिहु, आखिर बड़ा नीक नहीं करू। और का हुआ, लड़का ही लड़का लड़का के साथे खेलत ही, और लड़का जब भी रहत ही भद्दा माटी में खेलबे करत ही, का हुआ केहू चढ़ के बेडे बैठा रहत है, हैं? जब भी लड़का लड़का रहत तब भी तो खेलत हवे ही, भाई ना बैठे हुए अपने लड़कन से खेले, और नैन्सी तो हमार खेलबे करिहैं, कितनो रोकब खेलिहैं। और भाई जब हम खुदे माटी में काम करबे तो नैन्सी हमार खेलबे करिहैं हमरे साथे, रहिहैं तो यहू माटी में रहिहैं, खेते जाबे तो माटी में रहिहैं, चाहे जहाँ रहबे माटी में रहिहैं। तू भाई यहाँ मास्टर आए तो तू जात यहाँ पढ़ावे, लेके जा अपने बेटवो का। कहाँ ले जाई अबे? अबे कहाँ ले जाई? अबे नाव लिखाए यही का? हम तो यही कही थे कि अपन माटी बदम न खेल जाए, बड़ी जल्दी छिड़क जात हो। अच्छा, हमरे पास ज्यादा समय नहीं है, हम जाई तो हमका ऐसन प्यार होती है और देर करवावत है हमका। ना रोवा, चुप हो जा, चुप हो जा नैन्सी, चुप हो जा। देखा आज हम तुका चिज्जी मंगाए देबे। बड़कई अम्मा, हमरो चिज्जी मंगाऊबू? आउ का मंगाउब ना ग्वालू? जैसा हमरे बरे हमार नैन्सी है, वैसा हमार ग्वालू तो है। मंगाउब तो है ये, जवन चिज्जी अपने नैन्सी मंगाउबे, तवन चिज्जी अपने ग्वालू मंगाउबे। अच्छा, 2 मिनट बैठा, खाए के निकारी, खा पहले, और फिर जा देखा अम्मा कहाँ है, अम्मा को पठवा खाए परी का। हमार मम्मी आज चिज्जी मंगाइए, हमार मम्मी आज चिज्जी मंगाइए, ओए, ओए, हमार मम्मी आज चिज्जी मंगाइए, हम तो गोलू भैया के देबे, हम खाबे, गोलू भैया के देबे, हम खाबे। अच्छा, हाँ, हाँ, मंगउबे तो हइये, बैठा पहले खा 2 मिला तो। खा 2 मिला। आज तो बड़कई अम्मा ढेर चीज बनाए हा। मम्मी खाना नहीं ले गई, नहीं आज तो खूब निक्को निक्को चीज खाती ढेर के। अब हुआँ पता नहीं का खाई है। हियाँ बढ़िया टिफिन में पैक करे धरे रहो, हियाँ से ले गई होती, खूब निक्को निक्को चीज खाती। का करी बेटवा, लाइन नहीं गई तो हम तो केतना कहत रही, लाइन नहीं गई। बड़की पतोहिया, बन गवा खाए का? छोटकी गए, पढ़ावे गए कि अबे नहीं गए? अरे अम्मा, बन गए, बन गए, आवा बैठा तू खा। हाँ, हाँ, गई छोटका पढ़ावे। और ई टिफिन के के भरे धरे हस? अरे अम्मा, उन्हीं छोटके ताई भरे धरे रही ने, हम कहीं ना अपन जाए लगी ले जइहे, मुला ले, ना लाइन की गई, ना खाइन की गई। कहीं कि हमरे वहाँ स्कूल में कैंटीन है, हम वहीं में खा लेवे। हम तो कहीं कि भाई आपन ले जातू तो बिना फर्जी जौन हुआँ पैसा दिए के परत, पैसा ना दिए के परत, आखिर घर हम खाए के बनबे करत है, हम सही समय पे दे दियो कह दिए तो खाए के पड़ेगा, मुला लाइन नहीं जाती। अरे उनके ना जब से नौकरी पाए गई ना ज्यादा पैसा होइ गा है, बहुत पैसा बाढ़ गा है उनका, बहुत पैसा गुमान होइ गा है। आय घर के खाना ना खाए का, महीन बाहर से खरीद खरीद खाए कहा। भगवान न करे कौनो दिन नौकरी वोकरी छूट जाए ना, तो फिर होइ जइहें, ठीक पड़ जइहें, जवन बहुत उनका पैसा गुमान है, जबै देखे तबै जेहिन का हुआ सुनावा करत ही, बड़ी मास्टराइन होइ गए हैं। आखिर जो टिफिन पैक करा धरा रहा है, तो ले जाए में उनका का रहा है, उनका लेना जाए चाहिए, खरीद के खाब जरूरी है। अच्छा अम्मा, बैठा खाए के जूनी गुस्सा जिन, बैठा परसी खा लिया और फिर आपन चला जाए, जौन टहलिया करे का खेते वोते में कई लीन जाए। और इन्हों गोलुओं का आज नहावे का है, आज कई दिन से नहीं नहाए हैं, ठंडी नहीं पड़ते, नहाए लेवा करे रोजे चाहे। अरे पतोहिया, हमका तोहें तो एक नीक के पतोहिया मिली है, जौन सबके ध्यान धरत है। और एक जनी तो है, मैं तो आपन हमेशा अंग्रेजी में झारा करत ही, और तोहें तो सबके ध्यान धरत है। उन्हों के लड़कन का सब पहिनाउब, ओढ़ाउब, नहाउब, धोआउब, बनाउब, खवाउब रहत है, और सब घर वालेन का। और मैं जवन ये है, उनका वही स्कूले से नहीं छुट्टी पर मिलते, यहाँ तक कि अपने लड़का का वो नहीं ध्यान देती। अरे अम्मा, होए का करे, काहे छोटका के नौकरी मिली है तो आपन करे नौकरी ध्यान से, नहीं तो ये दिन भाई नौकरी बहुत वहू रहा थे कि रोजे जाए, आपन वही ध्यान मन लगाए रहे, दूसरे चीज में ना लगावे, नहीं तो भाई दिक्कत हुआ थी अम्मा। अरे पतोहिया तोहार बहुत मन नीक है, यही ताई तो सब कइ दिए थे, तुमका नहीं खराब लगते। अब वहीं और केहू हुए ना तो कुछ ना करे, उनके लड़का के छुए तक ना, जौनी दिना में बात करा थी। अच्छा लाव निकार खाई, हमहू खाए चली खेते कहती। हाँ अम्मा, यही गैवा वेवा लगावत रहा, वही लगावत रही, लगाए वगाए छुट्टी मिल गया है। अभी नहीं लड़कन का नहावे धोआवे का है, चली घरे नहाई धोआई। हाँ हाँ, छोटका अपने ड्यूटी पे गया है पढ़ावे, और हम आपन खाए पिए के बनाइन, बर्तन चौका करें, तो हम कहीं चली गई का आपन लगा ली, गैवा बियर में लागे लागब। गोलू भैया पकड़म पकड़ाई खेला जाए, तो हमका पकड़ लेबा। आओ का नैन्सी, हम खूब तेज से दौड़ी थे, खूब तेज से दौड़ी थे। हम दौड़ब तो तू हमका ना पकड़ पउबू, हम बताए दीत है। हाँ, हम तो तोका एक बार में पकड़ लेबे, चाहे देख लिया, तुहिन बार बार चोर होबू, हमका पकड़बू। हाँ अम्मा, लड़कवा यही ठेवा खेलत है, अम्मा खेते कइती गई, हमहू खेते कइती जाए का है, वहीं तनिक नहीं सबका नहवा धोवा दी तो फिर जाई, नहीं ये वहीं फिर संझा हुए लागे तो फिर दूसरी जौन का नहवबे धोवबे, आपन दोपहर भा नहवा दी। ए गोलू बेटवा, गोलू बेटवा, हियाँ का करत हा? अरे मम्मी स्कूल से आ गई, मम्मी स्कूल से आ गई। चिज्जी लाइया का? लाओ चिज्जी खाई, हम तू मिला लाई लेबे, लाओ मम्मी चिज्जी खाई, बिस्कुट आए। अरे हे बेटवा, केहू के देवे जरूरत नहीं है, हम पैसा लगा के लाई है, फ्री में लाई है। चला घरे, तू चला घरे, घरे हुआँ खाया, इनका महतारी बेटिया हियाँ रह दिया, चला घरे। दादी, हमहू बिस्कुट खाबे, हमहू बिस्कुट खाबे। बड़ी बिस्कुट खाए वाली बनी, अपनी महतारी कहीं नहीं देती, लाई नहीं देती बिस्कुट का, बोलिए थी। बड़ी चली है, खाइन जाना थो। चला गोलू, तू चला, हमें साथे घरे बताई। ए मम्मी, मम्मी, हमहू बिस्कुट खाबे, चाची आई हमारे स्कूल से, गोलू के बड़े चिज्जू लेके आई, गोलू को बोलाए ले गई, हमका नहीं दिया। अरे नैन्सी, नैन्सी, रोवा जिन, रोवा जिन, चुप हुआ। चाची बिस्कुट तू का नहीं रही? हम तुका बहिन चला घरे से बिस्कुट मंगाई थे। चला बहिन दुकानी पर से मंगा दिया, रोवा ना, जिन रोवा। जौन बिस्कुट गोलू ले आए, हम वही खाबे। हाँ मम्मी, हम वही खाबे। अरे नैन्सी, तू समझदार बिटिया हो हमारे कि नाहीं बतावा? तू तो कहा तू हम बहुत समझदार यही, हमका लगा तू तिनको भी समझदार नहीं ना, तब इतना ही समझत या नहीं, तुझे समझावत है तुका कि हम तुका बिस्कुट लाई देबे, नमकीन लाई देबे वही, और चला अबहीं अम्मा सुनिहैं तो खुदे मंगाए दिहैं अम्मा। अबहीं चाची तो बिगड़बो करिहैं जवन दिहिन ही। आखिर लड़कन में भेदभाव कौन काहे बिना करत ही? जवन कुछ लावे दोनों लड़कन का दिए। हम तो जवन कुछ लाए थे अपने बिटिया के जितना दीत बत्ते उन्हों बेटवा के दीत है। मुला छोटका हमरे जवन है वह कुछ लेके आई है तो अपने बेटवा के दे दी। अरे कि तो फिर देखावे ना करे, देखो बुत लड़के रोइहैं है ये। अच्छा चुप हो जा, चुप हो जा, रोवा ना, रोवा ना, चला वहीं लाई दिया भाई। हमार मम्मी हमका ढेर की चिज्जी लाई दी है, हमार मम्मी हमका ढेर की चिज्जी लाई दी है, ओए, ओए। हाँ, हाँ, लाई तो देबे करबे अपनी नैन्सी बिटिया का, लाई तो देबे करबे चिज्जी ढेर की। तो हाँ बहिनी जीजी, अरे देखो हमरे देवरान का कौनी तीना करत यहाँ। आखिर जवन हमरे साथे करत करत हूँ लड़कन का तो यही तीना ना करा करा। आखिर जो कुछ लावत तो दोनों लड़कन का ना दिए के चाहिए। तू अपने बेटवा के दे दिया, तो हमार बिटिया बैठे खेलत रहा, देखा नहीं दिए तू। अरे की तो देखाउबे न करा करा। और वही हमरे अम्मा सुन ली है, हजारन बात कही है इनका छोटका का। यही दिन हम तो घरे में लड़ाई झगड़ा हुआ थे, मुला वह यही तरह वाला हमेशा कामे करत रहा थी। तो बहिनी जीजी हरू भाई आगे जरूर देखो कि आगे हमरे छोटका का का करत ही। तो बहिनी जीजी हरू बताई भाई जरूर कि वीडियो कैसा लाग, वीडियो नीक लाग हुआ तो वीडियो का लाइक कर देबू और हमनी के दूसर भाग देखे के बरे हमरे चैनल का सब्सक्राइब कर देबू, जौने जल्दी से जल्दी दूसर भाग सब जनी के लगे पहुँच जाए।